सुबेरे कोहा बनावे चला गए, साला ठंडी लाग गए। हे नीलम। हाँ, बोलो, का बा? चाय बनाए डारो तो ठंड लाग गए, पता नहीं काहे। अच्छा, तो काला बनाए डारी कि गोरा बनाए डारी? दुधवा लाए ना हुए तो बनाए डारो। है दुधवा। तो बनाए डारो, और का? ठीक है। और थोड़ा बेसी बनाए ले, होइ सकत है और केउ आइ जाए। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक। चाय पी ली भैया, भाई बड़ी काम है घर के, कुल देखे के हमहीं के यहाँ अकेले। जय राम बाबू खदेरू। जय राम काका, का हाल चाल है? बढ़िया है हाल चाल। तो ऐसा ही गाँव नाहीं दिखाई पड़ते, का बात है हो? का गाँव में यहाँ दिखाई परी हो बाबू, देखते हो तीन बाजी प्रधानी लड़ेन, कामयाब ही नाहीं भए, तब का करे जाई केहू के यहाँ भला बुरा कहे बाबू। अरे भला बुरा ना कहे आओ, लेकिन हाल चाल तो ले आओ, यही चाहिए। भले हार गयो तीन चक्कर तो का हिम्मत हारा जात है हो? नाहीं बाबू, अब हिम्मत नाहीं कहत है हो प्रधानी उरधानी लड़े के यहाँ। दो मर्दे तोहरो सभे वैसे पानी में मेघा निहाय तो उबलत हो, बजुरते बैठ जात हो। अरे जब तक कथा शक्ति रहे, जब तक लड़ो, होइ सकत है कामयाबी हासिल होइ जाए। अरे काका, इहे कह के 4 बीघा बेचवाई दिहो। अब यथाशक्ति अब कवन मेर के रही? तीन बाजी लड़न कामयाब नाहीं भएन, हम्मे नाहीं लागत है कि अब हम प्रधान बन पाइब। तो बिना दिमाग के काम करबो तो धोखा तो खाबे करबो भैया। अब पूछो काव? काव बताओ? जब गांव के लड़के परदेस चला जात हैं तब तू प्रधानी लड़त हो। अरे तो कुछ लोग के यहाँ बलवाए तो लीथे हुआँ से, लेकिन आवत हैं सारे पता नाहीं केका वोटवा दइ देथे, हमार वोटवा परते नाहीं है। अब हम गिने रहिथे कि हम 400 पार हन। यह बात जान नाहीं पाए, बुद्धि नाहीं लगाए पाए तू खदेरू। का होइगा? तीन चक्कर लड़्यो प्रधानी, हार गयो। हाँ। तब तोहार बियाह नाहीं भा रहा। अच्छा, अच्छा, ए काका रुक जाओ, चाय मंगवाई ली। ए, चावा बन गए रे? हाँ, बन गया हो। लेके आओ। बहुत नीक काम सोचो, ठंडी बहुत लागत रहा हो। हाँ, ले आओ, ले आओ, चावल लाओ। दुई ठो लाए काका है। अच्छा, अच्छा, अच्छा। हेलो। पियो, चाय पियो काका। जाओ घर मा जाओ, और खाना पीना का व्यवस्था करो काका। ना वो हमरे में खाई लियो आज पूड़ी उड़ी बनवा। नाही, खाना ना, ना खाबे, ऐसे जात रहन खेते तो देखाई पड़ो तो हमका लाव हाल चाल ले ली। पियो चाहवा से रात है। बहुत जरत है हो। ई बताओ। हाँ। हाँ, तो कहत रहन कि तीन चक्कर लड़ो प्रधानी हार गयो, कहो काहे? काहे? रुक जाओ, पीते बाद में बताओ। तब तोहार बियाह नाहीं भा रहा। हाँ, तो बियाह तो नाहीं भई रहा हमार। हैं? हाँ। अब हमार अगर कहा मानो दोस्त, दिमाग बताए, होइ सकत है प्रधानी जीत जाओ। बताओ। अब की ना हुए ना, तो अपने मलकिनिया का गाँव में घुमाई दियो। अरे, ई का कहत हो यार, आपन इज्जत बाहर घुमाई? बउरहा हो, मने तोहरे साथे साथे रहिहैं कि कहूँ हुआँ गाँव हम ऑर्केस्ट्रा करावे के कहित है। बउराव ना, हाँ। जेकरे मोहरे पहुँचो साथे खड़ियाए रहो, उन्हीं से कहि दियो कि हाथ गोड़ जोड़े, ऐसे कहि दियो नमस्ते, हाँ। कहि दियो हम ही प्रधनिया लड़ित है, वोटवा हम्मे दियो, देखे यार, बिना कहे जीत जाबो खदेरू। हाँ? बढ़िया दिमाग बताए हो। और जब जीत जाबो, हाँ। तब केहू कुछ नाहीं कहत है कि मेहरारू लेके आए रहा वोट मांगे। हाँ, जब पैसा रही तब दिक्कत कौने बात का है? यह बात अब एक समझो बात कही है। जेकरे पास पैसा है, उन्हीं की इज्जतो समाज में बना है। जानत कुल हो, लेकिन दिमाग नाहीं लगाए पउते हो, खाली तनी भरे बात खातिर चूक गयो। बताओ, तीन चक्कर हारियो। अरे, तो बिहावे नाहीं भई रहा, अब अबसी बिहावा भा है, अब मैदान में उतार देब। लेकिन काका, का हो? होइ सकत है महिला सिटिया ना रहे अपने खेस तो। अरे ना रही यार, तो तोहार परचवा भर दिहो, वोटवे तो उनसे मंगवइबो खाली। हाँ, ई बात तू ठीक किहो। चाहवा पी लियो, चलो अब दिमाग में बैठ गा, बिल्कुल हम कहि देबे यही मेर। काका, जैसे अबहीं परधनिया 3 महीना बचा है, तो स्टार्ट कइ दिया अबहिन से मौजा में यहाँ घूमे, कौन दिक्कत है? वही तो कहेन यार, जब छोड़ देबो गाँव गिराओ तब कहिहैं बे, ई काम लाग है, तब आवा है दोबारा फिर। अच्छा, अच्छा, ठीक है। जाओ हाल चाल लियो, ओकरे बाद में 100-50 होइ सके तो वो बताओ, अपने मेहरारू चर्चा करो कि अबकी बाबू अपने मलकिन का खड़ियाइत है, सबे ध्यान किहा रहो। ठीक काका, बहुत बढ़िया तू दिमाग बतायो, ये पर हम अमल जरूर करब। अमल ना करो, अमल पात दोनों करो। दोनों करब, दोनों करब, परेशान ना हो। तो अब जाइत है, अब ध्यान किहो यार, देखो दूसर का प्रधनवा जनते हो बजर हरामी, हम चाहित है तू जीत जाओ हो। मुदिरवा तो काम नाहीं सुनत है हमरो। जान लो क्यों निगाहे में यहाँ खुरकत है ससुर। अच्छा चलो चलित है, बहुत देर होइगा, चली खेते के। चलो, चलो काका। ए नीलम। हाँ। एक गिलासवा उठा ले जाओ तो। ठीक है। और सुनो ई। हाँ। बैठो, बताई। बोलो। काका कहत रहे कि प्रधनिया ना होए तो तुही कहिया लड़वाई दी। हाँ, हमार नैहरा वाले काउ कहिहैं, का सोचिहैं, हमसे तू प्रधानी लड़वइबो? अरे तो कौने चीज का दिक्कत है, खाली तुमका वोट तो मांगे चले के सथवा। अगर महिला सीट रही तो तू लड़ जाओ, अब महिला ना रही, पुरुष रही तो हम लड़ब। तू खाली हमरे साथे चल के वोट मांग्यो बस सबके खिया। अच्छा। इतना कहि सकत हू ना है? कह सकी थे, लेकिन सब सोचिहैं का? अरे जानी थे तू वही कहा चाहत ही कि नैहरवा वाले कहिहैं कि वस तो कहत रहो कि हमरे खिया पर्दा में रहा थी। हाँ। अब बेपर्दा के जात हो वोट मंगवावे। हाँ, वह तो बतिया है। जब जीत जाबो तब कुछू ना केउ कहिहैं, और ना जीतबो तब कहिहैं। ओकरे पहिले, और हमें पक्का भरोसा है कि जैसे तू प्रचरवा करबो, जौन गांव के लौंडे हैं सब हमही कोटवा देहैं। हाँ। हाँ। अच्छा। आजकल सारे हरामी तो होत हैं। ठीक है, तब हम चलो, हाँ, मांगबे। और तीन बाजी से हम प्रधानी लड़ी थे, नाहीं जीती थे। तार चेहरवा देख के कुल वोटवा दे दे हैं। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, तू टेंशन ना लियो ना। हाँ। तुम्हें हम जिताए तो छोड़ब। ठीक है। ठीक। तो भाई, 3 महीना बचा है प्रधानी। तो मौजा मा बहिन से ना चल दियो। भ्रमण करा जाए और वोट वोट सब आपन पोल कर लिया जाए कि कितना वोट होइगा, जीता जात है कि हारा जात है, सब पता कर लिया जाए। ठीक, ठीक। तब पर्चा दाखिला करी कि नहीं? हाँ, ठीक है। तो जाओ खनवा बनाओ फट से, बस खाए निकल ली। हाँ। प्रचार पे यहाँ। हाँ, प्रचार पर। साला आलू में माटी चढ़ाई देहन। भंगारी भैया, का हाल? अरे बाबूलाल भैया, का हाल है? बढ़िया है। कैसे आज हमरे घरे चला आए हो? अरे चला आएन यार, अबहीं इलेक्शन 3 महीना है, कुल ये जौन लड़े क है ना, कुल पुपोही मचाए देत है हो। हाँ, अब तो है सुबह रोज ये नहीं आ रहे, लेकिन पता नहीं चलत अब यार कि के जीती के हारी, कुछ समझ में ना, पलरा बहुत भारी दिखाई पड़ता है, लेकिन लड़त क्या है वो अबकी? लड़त क्या है? हाँ। खदेरू हार गया रहा, तीन चक्कर लड़े। तो वो तो फिर हारी है ना, अबकी लड़िहैं तो फिर हारी है। मुदीर प्रधान जीता है ये है। तो मुदीर तो जीता है, अब देखो उन्हों का हमें लागत है मुश्किल है अबकी यार। अबकी जानत हो, मैं अपने वका लड़ाया जौन के लौंडवा रहत रहा। मुदीर किहाँ जौन कमवा कर रहा वका? हाँ, वो लड़ाया खाली वोट काटे खरती। अब वजह जानत हो का है? का है? बात ये है कि खदेरुआ अबकी अपने मेहरुआ के लड़ावत। अच्छा, या बात समझ में आवा, उनका केउ दिमाग दीन है भैया। अब पता नहीं, ओका तो नाहीं जान पाएन भैया, क्योंकि हम लेकिन एक बात है, कहूँ ना कहूँ अगर ओकर मेहरुआ के वोट मांगे घरे घरे ना, हाँ, तो पक्का बताई तू जीत जाई। हम तो भैया वही के देत तब। यार मेहरारू देख के वोट ना दिहो। मेहरारू देख के नाहीं देबे यार। हाँ। तीन चक्कर से हारत है बेचारा, इतना खर्च वर्च किहा है। हाँ, कहीं ना कहीं तो बात सही है तहार। तो? लेकिन भैया हम तो काम देख के देबे वोट, जेकर काम सही रही उन्हीं को वोट देबे। मेहरारू रहिहैं तो डर से काम करिहैं यार कि हराए दे। मेहरारू कौन भरोसा यार, जीत के भाग जाए नैहरे तो का करबो, अइबे ना करे। अरे यार, तो यहाँ मौजवा छोड़ दे तो उनका प्रधानी निरस्त हो जाई। नाहीं तो कहूँ ना कहूँ उनके मेहरुआ थोड़ा प्रधनिया खेई। हाँ। ये तो खदेरू खेई है ना। अरे वो चाहे जवन हो यार, देखा जाए अबकी, लेकिन हमरे कहे मतलब ये है ना, हाँ। वोट चाहे जेका दियो, इतना सोच समझ के दियो। जैसे मान लियो अब मुदीर का दे दिया जाए, तो ये 5 साल हो गए न जीतत, ठीक, यक्को चक्कर कौनो काम करे आए, पूछे आए? काम तो भैया कुछ नहीं किने, लेकिन केहू के बिगड़बो नहीं किने। यार ना बिगाड़े, तोहर ना बिगाड़े, तोहर कोई आलू उल्टे आई, ना आई ना। हमरे कहे का मतलब ये है कि जैसे गांव में अपने आम दिक्कत है, थोड़ा चकरोट उकरोट गड़बड़ है, बनवाए दिया होते, पटवाए देते, 10 ट्राली मटिये गिरवाए देते, तो काम दिखाई पड़त। ठीक, और जैसे ई हारा है ना, तो ऐसे कहत डर लागत है, हो सकत है जीत जाए, एक चक्कर ही जिता के देख लिया नहीं, एक बात तो है, अगर पहले चक्कर कोई जीतत है ना, तो काम तो बहुत बढ़िया करवावत है। हाँ। और एक 5 साल में पूरा काम फिट कर देते हैं, तो कहूँ दूसरे, मतलब 5 साल के बाद में जब चुनाव होत है, तो वही लड़त हैं, तब एको काम बचते ना है करवाए भरे। तो यह होत है कि फलाने वाला प्रधानवा जीता तो को काम करवाइबे नहीं की। तो भाई रोड चकरोड सब कुछ सही है, तब कहाँ से काम करवाई दी? तब वही चीज है, लेकिन देखो हमरे देखत में तो भैया मुदीर कुछ नहीं कही। तो भाई अबहीं तो हम कुछ ना कहबे, हाँ। जेका देखबे सही सलामत उन्हें वोट देबे भाई। वह चीज ये हमरे का मतलब है। तो भाई इलेक्शन आए के 3 महीना पहले से कुकुरन के दौरे लागत हैं, जानते हो, वोट सोट मांगत हैं, आपन अइलू बढ़ावत हैं, केहू मदद करी हैं, केहू सब्जी दे हैं, केहू कुछ दे हैं, केहू दारू शराब पिए हैं, वो बात अलग है। लेकिन हाँ भैया, लालच के वोट ना दियो, अगर ना बताए दी। बे, हमें लालच करे के जरूरत ना है। हाँ। सुने ना, ना, बगलिया वाले गौवा पे यहाँ गए हैं दोनों पारनिये, वो वोट मांगे। हाँ, तो जइहें काहे ना हो, जइहें, वोट मंगिहें, हाल चाल लेहैं सबसे, जीते के बाद में फिर ना हाल चाल लेहैं, ना कबो मिले जी। अरे चलो एक चक्कर, अगर जीत जइहैं तो कहित है। चलो, चलो छोड़ो चुनाव की बात, वो बात। अच्छा बाबूलाल, एमा खाद बोई दिहो अलुइया में ना? देसी हो तो बोई दियो यार। देसी अबे बोइबे रहन, सोच रहन कि वो घरवा पर हमरे तमाम खाद सड़ा है ना, हाँ। लाई वही में बिचवा बिचवा में छोड़ दी, ताकि मतलब एकर जोन पैदावार है बढ़ जाए। तो बारीक करके, भुरभुरी करके ओका यहीं छोड़ दियो, ठीक है? अब पानी का फोहा मार देते, वो बहुत जबरदस्त तैयार हो, ठीक है? अब हम जाइत है भाई ना। ठीक है, ठीक है। चलो। ये बैठ रे। हाँ, बोलो। मौजा में यहाँ जितना घर घूमा गा, हाँ। सब साले वोट हमहीं के देख कहत हैं। सही? हाँ, और हम अकेले मांग रहे हैं, तो कोनो तैयारे नाहीं होत रहे वोटवे दिए। अरे नाहीं जान पाया, हम हिन्ना सथवा यही से। अच्छा। हाँ। अच्छा, एक काम करो ना। हाँ। जौन अपने मौजवा के प्रधनवा है मुदिरवा, हाँ, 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 तब? वसे तक कहि दे, अगर वो बैठ जाई तो प्रधनिया मेरे वैसे जीत लिया। अरे तू टेंशन ना लिया, वो एक हाथ का हमरे कमाल है, हमने ना इतना अपने कब्जा में कर लिया ना कि देखा करो। तो चलो ओकरे घरे चलित है हम पहले। ठीक है। प्रधान, ओहरे कमवा पूरा फाइनल होइ गया है। हाँ। हाँ, अब कहाँ करे के बताइ दो, का जाई कहि दी। कमवा कुछ ना करे के है, हम बताइब जस होई जस, और का। ठीक है, और का तब। हाँ। जय राम प्रधान। जय राम। के हो या और का हाल है खजूर? ठीक है। हाँ। ई नहीं है मौके प्रधान। नमस्ते भैया। नमस्ते, का हाल है? ठीक है, बढ़िया, अपने सुनाओ। ले आओ कुर्सी हो दियो ना बैठे। हमार मेहरारू। हाँ। हेलो, बैठो। तो मेहरारू हो का, अब कुछ बनवाओ का? नाही, कुछ नाही बनवाए के, थोड़े दो बात करबे ही तुमसे। का अब, का कहा जाए, ये बताओ। बात करबे हन ना भैया, हाँ। कि प्रधनिया हमरा सब लड़ा जावा जात। हाँ। तो ऐसन करो कि थोड़ा तनी तो ना उठते तो अच्छा रहा। बैठ जाओ मतलब। हाँ। हाँ। तो मने गाँव गढ़ी होई के ये कुल करबो, मने हमरे खिलाफ तू आए के लड़ते हो प्रधनियो। तोहरे में बहुत खूबी है भैया। खूबी ना हो तो ऐसे प्रधान बरतन। ई बताओ, हमरे गाँव गढ़ी होई के हमरे खिलाफ लड़त ही प्रधानी, आए हो हमें चढ़ावे कि बैठ जाओ, तू ना लड़ो प्रधान, ई कौन बात? अरे प्रधान, तो जैसे तू 5 साल खेयो प्रधनिया, तमाम रुपया ऐसे बैंक बैलेंस कर लियो, तो कुछ हमरो सबका खर्ची छोड़ दियो। तोहार दिमाग खराब, हम प्रधानी लड़ना बैंक बैलेंस जमा करे खर्ची? तब का करे खर्ची लड़े रहा? यार, जनता का देखे खर्ची और का करे खर्ची? तो अच्छा, ऐसे का कहो? अच्छा। हाँ। तो प्रधनिया ना होए तो लड़ जाई हम ही, रहाई दियो। तो लड़ाई को तुम जाओ लड़ो, हम का करे के है? हम मान कौन दाखिल है? हम ना बैठब, ठीक है? अरे बैठ जाओ भैया, मान जाओ यार। यार बैठ जाओ, जौन पे हम खड़ा हन बैठ जाओ यार, प्रधानी ऐसे मिलत है यार। बाप दादे हमार परेशान भए तो हम पाए न प्रधानी, अरे ऐसे अच्छा, बैठ जाई। मान जाओ। या माने कौन है? अरे तो एक बात तो हमारा सुन ले, प्रधनिया जितबो ना है, मेहरारू हमार मैदान में उतरी। मेहरारू ना है, तू उनके का ना अपने मेहरारू के बहिनियों का तू उतार दियो प्रधानी में ना, तौने हम ना बैठे, ठीक है? कुल वोटवा हम ही पाई थे मौजवा भरे के। तो पाओ तो जाओ ले लियो, ऐसे वोट उ खाना हो चाहे जे निकाल के दे दी, उ मुँहा पर तोहार वाली करी है, बदिया मत दे दियो तो हम मैं। उ तो प्रधनिया जब जीत के आवा जाई तब पता चली तुमका। तू चाहे जो तोहरे दोनों जने कह लो, ठीक है, हम बैठब ना है। अरे सुनो प्रधान जी। हाँ सुनाओ, का का? ऐसा ना कर। का हम कुछ गलत करी थे का? तो नाहीं मनबो आज प्रधान जी? ना, हम ना मानबे। अरे एक बार मौका दे दियो, लेडीज होई। लेडीज हो चाहे जेंट्स, तू पैबो प्रधनिया तो ये मजा मारी है कि ना? हम मैं आए सिखावे? अरे तो तू नाहीं मजा मारत हो यार, तू तो मजा मारत हो। तू मेहरारू का लेके आ तीर मारे है। देखो प्रधान हमरे जीतित है। जीतो यार, तू चाहे प्रधनिया पूरा ले लो, हमें दिक्कत ना है, लेकिन हम बैठम ना है, ठीक है? एनहु की दिमाग में डाल दो बतिया। सुनो ही, एक बार बैठ जाओ, हमारा सबका एक बार मौका दे दियो। अगले बार तू लड़ जाओ। अगला बार तू फिर से लड़ जाओ, तुम्हें फिर तो से तू ही रहाई दो अब की, हमार का मनबो, तू ही रहाई दो, ना लड़ो। ना भैया, हमरे जीती थे तो तू ना मनबो तो हमहू ना मानब, ठीक है? बकवास ना करो हमसे। मौजन जितना लौंडे सब हमारा सबका वोट दिया था, तू हारा हो प्रधान। तोहरे मेहरुआ मुँह देख के दी है वोटवा। हाँ, बिल्कुल दे हैं, तो जाओ ले लो, ठीक है। हुस्न के जादू चली तो प्रधनिया तो जीतिन लिया जाए। राजनीति में हुस्न के जादू हम ना डाली थे, ठीक है? तू डालो, जाओ ले लो, जीत जाओ प्रधनिया, जाओ। चलो। नहीं मनबो ना, ठीक है ना, मानो। चलो उठ, तोरे इसका है ना, प्रधान का है ना, नीचे ना गिरा दिया ना, तो एक दिन नाम बदल दे। हाँ, ठीक है, हाँ, जीत जा ना मेरे प्रधानी, चल। देखे तो प्यार से ना मानते, देखो के संगरात हम जा रहे हैं आखिरी में इनके ये वो रंगदारी देखे। तू अंगराज जो नहीं, तू जानन ना हम। तो का करते, चला जाए, चलो। हाँ, चलो देखी दूसर का। तो साले के प्रधानी के चुनाव 3 महीना बचा है, मरा जात है प्रधान, रोज सुबेरे आए मोहरे पहुँच जिए और चाय पानी पियो, अब कह दी चीनी के पैसा दे दो, तो केहू ना निकसी। भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। भैया, नमस्ते। अरे भौजी, तू कहाँ सुबेरे सुबेरे हमरे घरे? अरे, हमहू चली आन है, हमहू तनी वोट वोट मांगे। चुनाव लड़त ही का? हाँ भैया, इधर आओ, इधर आओ, आड़े आओ, भाई क्यों देख ले, इधर आओ। के लड़त है? तू लड़त हो कि वह? यही लड़त ही। तो जीते ही भाई, जीते ही। सही? जीते ही हो तू। और ये वोट से ना है, कम से कम 500 वोट से जीतबो तू। सही? हाँ, सही बताई थे हो। बुढ़वे सारे इनका देख के वोट दे जा, कहीं बाबा, वोटवा दिहो बस। तो भाई, यही खरती तो इन्हें लड़ाए ना, तीन बाजी से बहुत बढ़िया दिमाग लगाओ खदेरू भाई, बहुत बढ़िया। तीन चक्कर से हारत रहे हो, अब की तहार मेहनत सफल हो जाई भाई। अरे, तो दिमाग तो है ये राजनीति। एक काम और करो। हाँ। तो भैया, इस तो इन्हें कहन ना कि तू रुक जाओ, हमार बात मानो, हमें खड़ियाओ तो ये जीत जाए। तो तब के नहीं दिमाग को लगाओ तो अपने तीनों चक्कर तू ही प्रधान नाते हो। तब के बिहावे ना भई रहा यार, कैसे प्रधान रही? हाँ, लेकिन यार तब के बिहावे ना, लेकिन शहरवन के लौंडवे अगर आ जाते अपने मौजवा के तो बड़ा मजा आवत तो यार। बुलाए लो भैया। तो सबके नंबर नाहीं धरे हैं, लेकिन हाँ, एक जुगाड़ है। कौन जुगाड़ है, बताओ? इनके साथे फोटो खींच के स्टोरी फेसबुक पर, इंस्टाग्राम पर लगाई दी ना, तो पूरे शहरों के लड़कों का पता चल जाए कि ये फलानी प्रधानी चुनाव लड़त ही। ठीक है, ठीक है, खींचो। ना तो तोहरे साथे कहाँ खिंचवाए? हाँ। हम अपने साथे खींच के लगाए तब तो मजा आई। अरे हाँ। ठीक है यार। तब हंसो ही। हाँ, बस। ई के बीच में ताकत है यार? अरे, तनी तो भैया, धीरे हो जाओ। कहाँ आवत हो बीच में यार? हमार ना है ऐसे का? जब प्रधानी नहीं आई तब तू कहाँ से आई जाबो बीच में? अरे तो निचवा वहीं छाप दियो भैया। तो निचवा तार छोट का इतना बड़ा लगेबे ना कि इनके हस्बैंड ये हुए पर। तू बगल हो जाओ। अब तुम्हें हथवा यहीं रखो। हाँ, अब एका लगाए थे स्टोरी। हमारी स्टोरी कम से कम 80-90 हजार जने देखत हैं। तो नंबर हमार डाल दियो। ना, इनका नंबर डालबे ना। ये का है? जैसे प्रधानी चुनाव ये लड़त हैं तो इनका नंबर जब डाल देबे तो लड़कवा इनके लगे फोन करिहैं कि भाभी कब आवे के, कब ना आए, तो ये बतइहैं, तो वही हिसाब से कुल लड़कवा अइहैं शहरवा से नहीं, और कुल से 1-1 घंटा बतुआओ अगर चुनाव जीते के तो। बतुआए का होते हो? तू नहीं जान पावत हो, तब का बीच में पिटर पिटर बोलत हो? जब कही थे कि तू ना बोलो, अब तुम्हें बताना। समझ गए, देखो भैया, 5 साल एकर जीत गयो, 5 साल राज करबो बैठ के, लड़कियन से बतुआए का होई, दुई बात बतुआए लेबो तो का होई जी? कौनो दिक्कत ना हो, जब धन दौलत रही तब ओका खरती कौन दिक्कत है? तब प्रधनिया तो हम जीता हन बाबू। चक्कर प्रधान जब बन जाई है ना, तो चार मनई तो इनके आगे पीछे लपटियान नहीं भाई। तू तो जल्ला रहो भाई, क्योंकि तहार कोनो नाव जी के न रही, नाव इनके है प्रधानी के ना। ये का है भैया? जैसा पंचायत ये देखा, जहाँ नौता हकारी करे, जहाँ कार से ये उतर, यहाँ चार मनई इनके जुड़ते प्रधान, प्रधानी नमस्ते, ये कुल करिहैं, तू तो बॉडी गार्ड खरती से खड़ा रहो मुंह बनाए। अरे यार, काहे जलील करत हो मेहररुआ के समनवा में हमरे जलील यार? है, तुका बताई था भौजी, ठीक है? और अरे जीती हो यार, हाँ, जीती हो। हम तो भैया कही थे, एक चक्कर हमरे बाबू से मिल लियो, उन्हों वोटवा अपन दे दे। सही? हाँ। तब ले चले, मिलाए दियो। अब जाओ भी खेतों में भेटाए लियो ना। ठीक है। हाँ, अब गाँव भरे में ऐसे चलो भैया, तू जीता हो। चलो ठीक है। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। अरे यार, ये का बाबू? अरे मतलब नमस्कार करी थे भाई। अरे तो ऐसा कौन में नमस्कार हुआ था यार? अरे मतलब नमस्ते कहा हाथ पकड़ के हिलावा जाता कस के, यही लेकिन जान लोग दिल से तहार सपोर्ट करी थे यार। अच्छा ठीक है भैया, सब समझी थे प्रधानिया जी। अच्छा तब अइबे तोहरे घरे फिर आए? हाँ, हमरे घरे आओ भैया, हम ही कहिया दियो। अरे भूले ना हम। अब तू ही दिया, अब चुनाव चिन्ह खाली पाई जाओ, बस बताई दियो। हाँ। और अपने नाव का गाना वाना बनवा दियो भाई। जीतब ना, तहिया खुद तुम्हें अपने घरे बलाई और पार्टी दिया। हाँ, पार्टी। हाँ, तो गाना तो बनवाइबे करब भैया, गाना नहीं, नाव का गाना बनवाओ। और सादुल्ला नगर में एक ठो स्टूडियो खुला था सत्या तिवारी का। हाँ, पैसा हमसे ले लिहो। आए, जोन हुआँ बलरामपुर वाला स्टूडियो रहा, हुआँ आए के सादुल्ला नगर में यहाँ। हाँ। वहीं से गाना बनवाए तो बढ़िया म्यूजिक बना तो बढ़िया वायरल हुई। बिल्कुल। हाँ। हमरे नाम से गाना बनवाए। तोहरे नाम से प्रधानी चुनाव के गाना बनाए दे। अब चलो और देखा जाए मौजा में यहाँ। भैया नमस्कार। नमस्कार। भैया नमस्ते। नमस्ते। सार बहुत बढ़िया दिमाग लगाई सो मेहररुआ लड़ाई के। जीता है, जीता है अब की। सारे 8-10 नेबुआ लाग रहा, 8-10 नेबुआ में की एक्को बचा ना है। वो बैठाओ अपना खरते हैं, गाँव गढ़ी जब पहुँचे हैं बस तोड़ तार के ले जाए अपने घरे। जया देख लेहन कोई कहिया जया बताई सार का। भैया नमस्कार। भैया नमस्ते। नमस्ते नमस्ते, का हाल है, कहाँ रहे सब? बस मौजम निकला गया है वोट मांगे खरती। वोट मांगे खरती? तब। अच्छा अच्छा, ते भौजाई लिया घूमत सथवा। तो ये नहीं तो लड़ी प्रधानी आपसे। अच्छा। हाँ। तब तो बढ़िया। तो भैया हम ही कहिया दियो, भूले ना। अरे बिल्कुल देबे, काहे ना देबे? वोट देम कौन चीज है हमार? अरे भाई, हम तीन बाजी से हारे रहेन तो हम कहा इनहू के हम मैदान में उतार के देख ली। बहुत बढ़िया किहे जौन उन्हें मैदान में उतार दे, तू अगर लड़ते तो हार जाते हो। का बात करत हो भाई, मने हमार चेहरवा नाहीं सही है यार? यार देखो, सही है भौजाई। चेहरा कुल सब सही है, लेकिन अब हम होइ गए ना सथवा, तब जीत जाबो, टेंशन ना। पसंद नाहीं कर रहे हम्मे मौजवा वाले। हाँ, देखो, कुल मिलाए के अब ये रहे, सबका काम काज लागी, जैसे हमरे लागी तो जाब तो मिलब भेटाब तो हाल चाल होई तनी। अरे तो हमहीं से मिल भेटाइ लियो भैया, इनसे का मिलबो भेटाबो, ये कौन बात बा? यार प्रधान तू रहबो कि रही? नहीं, नहीं रही। जब ना समझ पावत हो, तब का बोला करत हो बिचवा में यहाँ? तू समझाए ना। हाँ भैया, तब भूले हो ना, सबसे अपने यार दोस्त से जितना होए रिश्तेदार, पूरे नातेदार, मौजा, सबसे हम्मे देवाई दिहो। अरे सबके जितना हमरे पहचान का है, हमरे घर मा जितना वोट है, सब तोहिन देवाई देबे हम, हमें कौन दिक्कत? हाँ, और जहिया जीत जाब ना, तहिया तुम्हें अपने घरे बुलाए के बढ़िया से बनाए के अपने हाथे से खवाई, ठीक? हाँ बिल्कुल बिल्कुल, वोमा कौनो दो राय है। हाँ। फोटो वोटो खींच ली? फोटो? हाँ, खींच लो, खींच लो। रुक जाओ। का भैया? इनका देखो, इनका चेहरा सही आवत है। तू खसको भैया, तोहार काम ना है। भगवान रहा, तू नाहीं जान पावत हो, तुम्हें जीते के कि नाहीं जीते के। वाह, तनिक तनिक तोहार चेहरवा आवत है भैया। अरे लिया भैया, हम यहाँ होइ गए बाबू, लियो खींचो। खड़ी हो प्रधानी, नहीं कहा तो जीती कि ना जीती, चली जाई। खड़ी हो प्रधानी। सही खिंचाओ। हाँ, हाँ। अब ये काम अपने चैनल पर डाल देबे। हाँ? अपने चैनल पर डाल देबे ना। हमार जितना दोस्त है परदेस, सबका मैसेज कइ देबे कि प्रधानी भौजाई लड़ी है, जिताना है, आ जाओ सब भाग के। ये बतिया तो सब मौजवा में यहाँ कहा थे, जितना लौंडे हैं हो। का? कि मने जितना यार दोस्त हैं, फोटो खींच के मंगाई ले सबका। जैसे देखो, अब चेहरवा देखिए इनका, तो ये है कि सोची है कि मने अबहीं तक ये मेहरारू नाहीं देखेन दादा, कि प्रधानी लड़ा, चलो यही बहाने वोटवा मिली तुका। हाँ, तो भैया ख्याल कियो बाबू, है ना? तब? जिताई दो बाबू। बहुत रुपया फूंक दिहन, तीन बाजी लड़े, नाहीं जीते तो अब से हम कहा कि अपने मेहरारू हाँ भैया। दी। तो इन्हें का आगे रखा करो, अपना ना जावा कर, तुका देख के कुल बिचिक जात। अरे काहे बिचिक जात है यार, मेहरारू मेरे साथे रहती तो मने यका देख के तो संभल जात है। अब देखो हमरे सब वोट दे काहे तैयार है, इन्हें एकदम पता हो कौनो काम लागी फट दे होई। हाँ बिल्कुल हुआ। तू टेंशन ना लियो भैया ना, तू आयो बढ़िया से तेर सबका बुलाए के और सबका न्योता दे दिए भाई हम। हाँ बिल्कुल बिल्कुल। ठीक। चलो तब अब दूसर देखा हाँ, जाए। वोट तोहरे रहे, पक्का है एकदम। अच्छा भैया, तब नमस्कार। ठीक, भैया नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे भौजाई, तू हाथ ना जोड़ो, तोहार वोट पक्का। ठीक। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अब मजा आई। काका लागत सोवत है यार। ओ काका। ए लालटेन काका, उठो यार। अरे ना सोवत हो, उठो। मुदीर बाबू, कहाँ रहे हो? यही यार, ना तोहरे लगा। का भा, तबीयत खराब है का? चली दवाई ववाई ले आई? नाही हो प्रधान जी, ऐसन बात नाहीं रहा, मेहनत किहन बस वल्लन बस आँख लाग गए हो। हाँ। तो बताओ का हाल चाल है? बढ़िया, आज ना प्रचार प्रसार करे थोड़ा। तो हमरे हियाँ का करे आए हो यार, विश्वास ना है तुम्हें प्रधान? विश्वास है, फिर भी बुजुर्ग के घरे जाओ तो थोड़ा ऊ मिलत है, क्षमता जानो कि हाँ, बढ़ौता मिलत है कि आगे बढ़े, कैसे तो रास्ता ई है। बताओ, मतलब गाँव का हाल चाल है? हमार तो तू टेंशन छोड़ दो, जानत हो हमेशा हम तुम्हें वोट दिहन है। हाँ। गाँव का हाल बहुत बेहाल बन जात है। अरे, ऊ का नाम है, खजरुआ हमरे खिलाफ खड़ा होइ गए है, का करी बताओ? वह कहे जात रहन हो, तू तो जान जाओ मुँह के बात छोड़ ली हो। हाँ। ई बताओ, सुनी ना कि मेहररुआ का अपने ले ले घूमत है गउँवा भरे में हो। यानी कि तोहरो नजर है ओकर मेहररुआ? ले ले घूमत है, हमरे खियाँ नाहीं बात बताई सुनो, थे। सुनो, लइका घूमत तो है लेकिन बहुत सुंदर ही मेहररुआ ओकर। ई सार हमरे साथे रहत है लेकिन छिनरई एक नंबर करत है, ठीक है? जान जाई उठाओ वही दी। अब दियबे करी, जब हमरे मुँह पे है मेरे कहाते तो वो आड़े का करी पता ना है। उन्हें ससुर नहीं के तुम्हें प्रधान का साथ दिए के चाही, इनके वाली गावे के है कि ओकर वाली गावत हो? ये मतलब कहा दे वोटवा तो मैं नहीं दियबे ना। बतिया उन्हें नहीं सुनो। देबे। वो आ रहा घरा, कहत रहा कि ना हो बैठ जाओ, अपन मेहरुआ का उहार रहा। ओकर मेहरुआ एकदम दे के ऐसा लागे कि अब्बे मत दी। अच्छा, बैठ जाओ। हाँ। तो खड़ा रहो। अरे यार, प्रधनिया में एहन कहत है कि का नाम है, ना हो बैठ जाओ, ना लड़ो, अगले साल लड़े, हम ई चुनौवा जीत जाई। जानत है ना कि मुदिर लड़िहे तो हम कुछ ना तो कह वो पाए। है ना, लेकिन कहूँ ना कहूँ हमरहू मनम चलत है कि का नाम है, मेहररुआ के मुँह दिखाए दिखाए ना हो प्रधनिया मार ले। अच्छा, हम जानी कि कहूँ तोहरे मनम चलत है कि बैठ जाई। ना बैठब तो ना आए, चाहे हारी चाहे जीती, लेकिन मेहररुआ के हमहूँ देखे न तो थोड़ा इज्जत ना गंवायो, बताए देते, मेहरारू के चक्कर में नाहीं देख लियो, बस तू लबलबाई। नहीं यार, शादीशुदा मेहरारू के इज्जत गंवाई, लेकिन का नाम है यार, हम मेहरारू लेके धइ के हमें चढ़ाया रहा पेड़े पे ही। ना, ऐसन बात ना है। अब देखो, जहाँ काम लागी, हमें याद कियो, हम पहुँचब, लेकिन बाजी हारे के ना है का, जाने रहे हो? नाही, ऐसन कुछ ना है। वो यार ना तोहर लगा चलित है हम आए, थोड़ा ख्याल रखियो अपने यारी नेरियो में। यार बाबू, हमार जितना साथी संगति हो तो बिल्कुल नहीं कटिहैं का, जानत हो कि जहाँ हम कह दिहन वहीं वो वोट दे हैं। ठीक है, कहूँ ना कहूँ तुहूँ बतिया कह दियो ओकर मेहरुआ क, देखियो पलटा ना मारे हो। तो मर्दे, बात करत बाट्यो। वो है। चलो ठीक है, चलित है काका, है। अरे प्रधान। हाँ। इन्हें कुल का थामे रहो, नहीं ये सारे बहतू हैं। अब्बा घरा ले जाके दो तीन ठो लगाई दी थे, जोन बात की। प्रधान से बताओ, प्रधान से ना मार जाबो भैया, कोनो फायदा ना होई। चलो ठीक है, काव कहा थे? काव? ये सब मनई लेके घूमबो, बेइज्जत हो जाबो। का करी, अब जाई थे, बाप से बात करी थे इनके। भाग सारे नहीं के। नीक भे मारे बुढ़वा। चलो हो, मिठाई उठाई खावा जाए यार। बिल्कुल। हाँ, हाँ हो, मने जीत गए हैं, ऐसे वैसे है हो। चलो हो, चलो। चलित तो है यार। चलाओ यार। ए भैया, ए, ए। ओ प्रधानी। अरे, इधर ही आओ। का भैया, हम तो प्रधानी से मिले आने हैं। अरे तो प्रधान से कहाँ मिला? तू घर से बाहर ना निकरत, इधर आओ। ए खदेरो, हथवा छोड़ो, बताई। अरे तो चुनौवा भरे में दौड़ाए रहे हो तो पूरे मौजवा में यहाँ। अरे तो राजनीति रहा यार। ते साले निकल रे, इधर आ। ई का हो काका? ये सारे दोनों तो मुदेर के सथवा रहे, कहाँ आई हो? ना, हम जानत रहे सारे दल बदलू हो ना, ये नहीं के वोटर रहे भैया। भले घूम रहे सथवा वटवा, हम एक दिन ही तब दल बदलू वाली कौन बात है भैया? अच्छा, हमारे साथ बैठो। प्रधानी से कह दो पानी वानी लाओ, मिठाई उठाई खवावा, जितावा के। अरे भड़कत कौन मेर है हो? अरे गिरगट्टा के रंग बदलत है भैया। भैया राजनीति खाली खेले रहे, जीत गए, अब उनका मुंह ना देखे पैबो, घर से बाहर ना निकरत ही। तो हमरे सब केतना होशियार मनई नहीं है रे। प्रधनिया तार चौपट कइ देब, 2 मिनट में निरस्त करवाइ देब। ऐसे ना होते जीते के बाद निरस्त, जब कौनो पुख्ता सबूत रही, कौनो गलती करत तब निरस्त होई। अरे तो भैया, हमरे कहि देब कि प्रधानिन का वोट दिन गए, तू कैसे भैया प्रधान होइ गयो? होइ गए भाई, रहा तो घर में चला सकत हो, कौनो दिक्कत ना है। एक काम करो, उनके दस्तखतवा अब्बे लगबे करी, ठीक है प्रधान के, ये देखिए तो कह के दिखावत। अरे दस्तखतवा पहले सीखे हैं कहे हम, ठीक है, भाव ना बताओ। तू सार बड़ा होशियार हो निकला हो। तो प्रधान ऐसन है। हाँ। चलो हमरे घरे भैया अपन मशीन भेज दो धान कूटे खाए। काहे तहार नौकरी करी हम? मशीन काहे भेज दी धान कूटे खत्ती? साले ये सुना माने यार, प्रधान का बुलाओ यार, वो बहुत सुतार ही। अरे कहाँ जात हो? घर में कही तो घर से बाहर ना निकरत ही। तो चुनवा भर तो नचाए बाटा पूरे मौजवा में, यहाँ इनके घरे उनके घरे फोटो खिंचाए हो, हम फोटो ये वायरल करब ना। तो तू वायरल करो भाई, बताए दे जे कि वोट मांगे गए ना, तब खिंचा ली ना, कौन दिक्कत है? तो वो बाहर हमरे लिखा जाए डायरेक्ट है ना। घंटा भर जो वैसे उनके कुल के शहर वाले लड़कवे ना है, उनसे बतवा रहे हैं, जो अठला अठला है, वो कुल। चुप रहा हो, चुप रहा। दिक्कत ना है। चुप रहा बाबूलाल। ये सार चलो। का पी गवा है यार, चलो भागो। अरे केस ठोक दिया पर भैया, प्रधानी जीत गए ना, तू का जानत हो, ठीक है? अरे यार, हम अपने पे यहाँ स्टेटस डाल देब, हमारे मौजे का सबसे निकम्मा प्रधान। भाव बतावत हो, जहाँ चार बाजी जेले के रोटी खाए, बस समझ में आ ही जाई। अरे बाबूलाल, चुप रहो, तूने हमसे बतवाई दियो। खदेरू हो, हमें दिन में क्या बताए, ना है का जाने रहो, तो हम से ऐसे उटपटांग बतवात हो। सबके सामने, सबके सामने, समझो बात। जाने रहो ने, हमसे खतरनाक गांव भर में कोई है नहीं। चला यार। हमारी 5 साल बाद ये फिर मिली। चला यार। तोरे सब टेंशन ना लियो, साथे लाग रहे तो कहूँ ना कहूँ सेट कर दे भाई। तू का नरेगा काम सौंप दिया और तू का मौजम चले कहीं सौंप दिया, ठीक है? चलो बढ़िया है। जाओ अपन काम करो। चलो।